यार, डौड़ीपुर गाँव में आज गाड़ी पंचर होइ साला, पता न केकर सबेरे सबेरे मुँह देख निकल गए, पैदल पैदल चलत गाँव कट गया तो हमारा आज। भाई गाँव वाले देखते हैं, नेपालवा ससुर पैदल आवा। देखिए पहले के एप्लीकेशन पेले रहे ना आज। चला बताए तुम्हें। साहब नमस्ते। नमस्कार। तोहे नाम निरहू का? हाँ। एप्लीकेशन पेले रहे तू? हाँ, एप्लीकेशन पेले रहे। एफआईआर काहे ना किहे? एफआईआर तो कहे रहे, एप्लीकेशन देहे रहे ना। अच्छा, वो होता एफआईआर? अरे, ओका भुलाई गए। चलो, ठीक, चला, अपन जगह दिखावा। चला। सबको बुला ले, जे जे बाटन। गोड़ई। हाँ। निरहू। हाँ, निरहू हम है। भुरहू। हाँ। झिंगई। हाँ। टुनटुनवा। के हान की गोड़ई उड़ई। सबको लिया के आओ फटाफट। हाँ, लिया के आओ। पहुँचे तब देखी सब। हाँ, लिया के आओ। जल्दी आओ। ए दादा, दादा, ए दादा। हाँ, बहुत जड़ात बा। अरे नेकपाल आए हैं। जड़ात, बहुत जड़ात बा, बहुत, बहुत। अरे कहा कहीं नेकपाल आए हैं, नेकपाल। के पेलगा? नेकपाल आए हैं। के पेलगा है? नेकपाल आए हैं, नेकपाल। पेलगा ससुर, कहा थे के पेला? हाँ? नेकपाल आए हैं, चाप खेतवा नापत हैं। हाँ? हाँ। चला। बहुत जड़ात बा। ए झिंगई, चलबा? का बा भैया? नेकपाल आए हैं। नेकपाल का करे आए हैं? खेत नापे। खेत नापे आए हैं? हाँ। नपावे के? भैया, हमार खेतवा पता नहीं कहाँ बा, हमारी एप्लीकेशन दे रहे। चला ठीक बा, नपाई ले चला। हाँ, चला नपाई ले। का कहत बा रे? का कहत बा? कहत हैं चला नपाई ले खेतवा। हाँ। चल, चल, चल। ए भैया टुनटुन। हाँ भैया। आवा चला। कहाँ हो? नेकपाल आए हैं। नेकपाल आए हैं? नेकपाल आए हैं। नपावे ताई बुलाए हैं, एप्लीकेशन दे दीन हैं। दादू बतइबो ना करे कि एको दाईं सब जने। हाँ, ये गए सीधे एप्लीकेशन दे हैं ना, बुलाए के लइ आए। चला भाई, अरे वही नंबरवा में तो हमरो से एक बा। हाँ, बा, बा, बा। चला, आप वो खुदे बताइए नेकपाल। चला भाई। ऐसे कैसे नपाई ले ही कुल अकेले? हाँ यार, इनके न हो तो इनके पेलबो। नमस्ते भैया नेकपाल। नेकपाल साहब, नमस्ते। साहब चलें, आप चलें। चला, आओ। हाँ, चलें। अरे, थोड़ा सा ए, आवत है साहब, आवत ही। हाँ भैया, हमरो लागत नहीं है, पहली बार तो हमहू देखत है। ठीक, पकड़े रहा। मैं तुम ले। बाइक थामा। साहब, हमार खेतवा दिखाई दे। अरे, नहीं, हम, अरे, अरे, लावा हम साहब। अरे, ले। अरे, नहीं। झगड़ा मत, झगड़ा मत, झगड़ा मत। अरे, नहीं। अरे, तू इसलिए है, अब हम में रही दोनों जन। साहब, हमरा नउवा बा। का नाम है तोहार? टुनटुनवा। टुनटुनवा, टुनटुनवा। साहब, बिचो हम देखाए रहे, हमार कंफर्म नाहीं भई के। और हम सोचत रहे हमारा जैसे हो गया तो ठीक रहत। आए हैं नापे आप। टुनटुनवा बा। बा, बा। अरे साहब, साहब। हमरो नंबरवा देख लें तनकी तो। रोड के किनारे। हाँ? रोड, वो है रोड किनारे बा। हाँ साहब, वही बात दे देते तो मान लो वही था, नाप देते तो बढ़िया। ज्यादा ऑब्जेक्शन के का जरूरी है? साहब हमार। साहब एप्लीकेशन दे, लेकिन बताएं निरहू? नहीं बताएं। निरहू। कितना नंबर है? 143। मेरे को I love you बोलता है, लव कर रहा हूँ। सर, ये मेरा नंबर है। अच्छा, नंबर है आपका, ओ sorry, sorry. Sir, I love you? नहीं, जैसे समझ गए ना, 143 के पहले सब इतना हम टीवी में देख रहे हैं, I love you बताए रही, तो हम समझ गए I love you कह देने। तो गाटा नंबर लिखे भाई। गाटा नंबर 143 हम समझ ना पाए। साहब, हमरो तनकी देख लें तो। अब जैसे उम्र हो गई बा, चश्मा लाग गवा ना, 40 के ऊपर पहुंच गया है। ए, तो हट रे, ए, हट, हट। हाँ दादा। सामने हट। का हो? का दादा तो एक का निपोरा लीन है, एक का है? ई खसरा है, खसरा खतौनी। हाँ? खसरा खतौनी देखा लिखे बा। का? खसरा खतौनी। ए साहेब, हमें कहाँ खड़ा बा? अरे ना रे भगवान, मैं समझ में दिमाग खा लिया, ज्यादा कितना बताएं इनका। ए साहेब, हमें दादा ऊंचे सुनत हैं। का रे? खतौनी है, खतौनी, खेतवा के नपिहे। अच्छा, ठीक, हम बैठे थे रे। काहे के? हम जाओ, जड़ात है रे। घुरहू नाम, घुरहू ना? हाँ, घुरहू दादा। हाँ? नहीं हुआ है। घुरहू नाम है। घुरहू दादा। हमरे घूरत ना कुछ। ये साहब। यार, ऊंचा सुनत हन का है? हाँ। घूरे पर ना, घुरहू है, घुरहू। हाँ? समझाओ यार, तारा ना पाओ तू। तोहार नउआ पूछत हन, घुरहुआ? हाँ, हाँ, बताइ दे ना। हाँ, इनके घुरहु नाम साहब। भाई, हम बहुत तंग आ गए। ठीक है, निकालो, ठीक है, निकालो। हाँ दादा, आपन कहाँ रे? आपन? हाँ, आपन कहाँ बा? अब्बे उ साहब बतइहैं। हाँ? नेकपाल साहब अब्बे नाप के देइहैं, नपिहैं, देइहैं। अच्छा। हाँ। ध्यान से देखे, पड़ोसिया कुल बहुत खराब हैं। अरे टेंशन न ले दादा, एको इंची न ले जाए देब। हाँ ठीक बा, देखे रहे। हाँ। अगर खूंटा यार वार कहीं चाप दे। मार देब ही। हाँ? का तही मारे लागब ही। कब मरन, के मरा है? के मरन ना है कि के यार वार करे तो मारबो करब। अच्छा ठीक है। हाँ। ठीक भाई। हाँ। एप्लीकेशन हम दे रहे त हम नपावत ही ना। अरे त हमहिन पकड़ लेहे त का होई गया? नहीं त हम नपा, साहब देख लेन कहीं। साहब हम ना नपाई सकित। सब गंवार गंवारे रह गया का? रबड़ बाढ़ गया है, जहाँ हम नापब वही पाइबे। लड़ा थे अपने में सब। नहीं साहब, हम ना पाइबे का। साहब, चल ना पावत, फीता ले जा, जल्दी जा। साहब, यार, ये हम पकड़ब। चला फीता पकड़ा, हम बताओ। साहब, हम बीच तो खूंटा गाड़ा। चला जहाँ बताए, मैं देखा पहले। ए साहब, कैसे, कहाँ, कहाँ से बा? निकल, ले जाए तो पहले, ले जा। सीधा ले जा, जा, लेके। रुका, बताओ थे। सीधे जा, हाँ, सीधा। 40 फुट रोक दिया। 40 आ गए, 40 रखा। 40, 40 फुट सीधा रखा, 40 फुट। 40 फुट। 40 फुट ऊंचा निरहू। हाँ साहब, हाँ साहब, ये हमरे ही है। साहब, ये हमार रहा है क्या? अरे, ई का हो रे? हे, ई का हो रे? हाँ दादा। ई का है? नापत ही आपन खेतवा। लठवा कहाँ ससुर? लाठा नाहीं बा, फीता बा, फीता। ई कवन निपोरा है? इस नापत है नेकपाल साहेब। आय? नेकपाल साहेब इस नापत है। ई नाहीं चलत रहा रे हमरे जमाना में। दादा, ई टेक्निकल है। ससुर नहीं के लठवा। लठवा नेकपाल साहब से पूछा। हाँ? नेकपाल साहब से लठवा पूछा कहाँ बा? ए बचवा। दादा, एका रहाई दे, रहाई दे, ना समझ बा, 2024 के जमाना है, 2024 है। का कहत रहे? ई कवन निपोरा लीन है? दादा, निपोरा ना हो, 2024 जमाना में फीता से नापे लागब, लाठा के जमाना चला गया। आय? लाठा के जमाना चला गया, फीता से नापत है अब। लठवा का के लठवा भैया? लाठा के जमाना लद गया अब, दे। एका हम ना मानब। नंबरवा तोहार ही बे, एका माने के पड़े। ई हमरे समझन कम आवत बा। नतियो बा ना तहार। लेकिन आय? नतियो बा। सुना, सुना, लाठी जिन निकारा, कायदे से रहा। नतियो तहार बा। लाठी के बात जिन की है। यहाँ हो। हाँ साहब। घुरहुओ बा हिस्सा, तोरा में से दुई नंबर में है बा। ई निरहू वाला दिखात बा, घुरहू वाला का हमें नाहीं में बा। घुरहू वाला कहाँ बा साहब? घुरहू वाला मौके पे ना। साहब, चला हम, हमारो चल के नाप देते। तोहार टुनटुनवा रहा, हाँ, टुनटुनवा रहा साहब। तोहार तो ये साहब ई नंबर अब उसरी ना आई। अरे साहब, हमार तो मरवा रहा, हम कह देते। देख ला, हो गया, लेकिन जान था, आजकल गाड़ी के था चलता। तेले से। तेले जमाना में। चलो, कुछ दे दे, लेकिन कोई पक्का हो जाता है। अरे, नेपाल है तुरंत, भाई के तुरंत। कह दी से? तुरंत तोहार नेपाल साहब बाबू कह दे। देखा, तार बैग ले। तोहार पक्का होई, रोड के, घबरा जिन। पक्का होई? अब बता जिन, हाँ। इनका काम ना हो। घुरहू दादा के तालाब में गए थे। ये ज्यादा ऐंठत रहे। ठीक। ऊँच सुना था। हाँ। इनके तालाब में। आप बोल दादा दे दे। निरहू। हाँ साहब। तोहरे दादा के हाँ। नंबर है ना मिलत बा हमें। कहाँ बा साहब? देखा इसे आगे चला दिखाई दे। साहब, लेकिन हमार और हमारे दादा के एके साथे रहा तो। ना, के साथे रहा, पहले रहा तो हाँ, तो होता साथे जब से और थोड़ा महीनों गड़बड़ा ठंडी आई, तब से अलगे अलगे हो गई। उठ के चला गया का कहूँ? हाँ, नंबर अलगे अलगे हो। अच्छा साहब, कहाँ बा? चल के दिखाई नहीं। आगे मोहड़ी बा। हाँ। मोहड़ी दर्शावत बा। आवा। बच बचाई के आ, गिरे परे जिन। साहब, हमार थोड़े आप देख लें। घुरहू दादा कहाँ हैं नो? उन्हों को बुला ले। ए दादा, दादा हो। घुरहू बुलाओ, घुरहू को। आ गया साहब, आ गया। दादा, तोहार नंबर तालाब में आइ गए बा। हाँ? तोहार नंबर तालाब में आइ गए बा। का? तोहार नंबरवा ताले में आइ गए बा। कैसे? हाँ? अब नंबरवा हमार खसरवा बतावा ताले में। ई हम मानब ना। ठीक बा, ई मानब ना। ये सुनत है? अरे हम सुनत है, हम बहिर ना होई, हम सुनत है। देखा यार लिखे बा, घुरहू तालाब में। का लिखे रे? देख। ये साफ साफ लिखे बा, घुरहू दादा, तालाब में। तहार नउवे लिखा बा, घुरहू खेत जौन बा ताले में बा। पहिले त ना रहा रे। ए दादा, साहेब कहत है नहीं, दूसर जमाना, एक ठंडी की वजह से महीनवा चेंज होई ना, तो उठ खेतवा चला आए। हाँ? हाँ। हाँ दादा। पूछ देख कौनी मोर बा। ए साहेब, कहाँ बा दादा वाला हमरे खेतवा? तोहार मान ला लंबाई इतना, चौड़ाई इतना, बीच में दादा तोहार एकदम बीचों बीच तालाब बा तोहार दादा। का ये हरिया देखावत है? अरे समझाओ यार, समझाओ। ए दादा, कहा तहन तलवा के अरिया अरिया ना, बिचवा में बा खेतवा, बिचवा में। हाँ? हाँ। बिचवा में बा? हाँ। चला रह ले वहीं कैसो। लेकिन दादा, इतना पानी बे, कैसे खेतवा बने फिर? हाँ? इतना पानी बे, कैसे खेतवा बने? पटाए देब। अगर तोहका तालाब में से बाहर निकलवाई बा अपन जमीन, हाँ। तो जानत है अब अगर बाहर कुछ निकाले पर चारा बहावे पड़त ना, चारा डालबा त रास्ता बनाई दे। ओहो, समझ गए। आपके कहे का मतलब हम समझ गए। दादा समझ ले। घूस ऊस चाहिए? अरे घूस वाली बात ना हो, दक्षिणा है, दक्षिणा हो। का फुसुर फुसुर के घूसा मारे कहा था? घूसा मारे के नाय। हाँ। कहा तहन तलवा में से निकरे खोए ने। हाँ। कुछ दक्षिणा उक्षिणा दे दे, तोहका निकाल दे तलवा में से खेते में दे दे। हाँ? कहा तहन तलवा में से निकाल तोहका खेते में दे दे जमीनिया। अच्छा। कुछ पैसे वैसे मांगत हन, पैसे। हो जाए ना? हाँ दादा, हो जाए। ठीक। हाँ, दे दे साहब के। ढेर ढेर ना रे, दसई बा। दे दादा, दसई में दे दे, मान जाइए। मान जाइए? हाँ, मान जाइए। ले, 10 दे दे। साहेब, पकड़े। अब हमारा हो जाए ना? तोहार होइ गए बा। अब इनका जानते हैं, अब इनका हम जो झिनई बा, हाँ। झिनई के हम इनार में ढकेल देते हैं। हाँ। इनका इनार में ले चलते हैं, नापाए देते। काहे सो हम देखे बहुत तेज पड़ते हैं फीता पकड़े में। ए साहेब, लेकिन तोहार नक्शो कैसन गिर पड़त नीचवा के? अरे, तो राजू नक्शा उल्टी पलटी देखे के पड़त है ना। अच्छा। चल, साहब, ठीक बा। हमार कंफर्म हो गया? तोहार क्लियर होई कि घबरा जाए, तोहार 10 दिन में संशोधन हो जाए। और देखा, ई रोड है, पक्की रोड, ऐसे पक्की रोड किनारे देखा, वाह, देखा, किनारा देखा था ना? देखा था? हाँ। चला, वहीं इनारा के लगे सोकरत खसरा हमार, चला, वहाँ तक चला पारे। आओ। ये तोहरा आवा देखाई। भारा बा हो का हो? देखा, ऐसे रोड तोहरा है, देखा ऐसे, ऐसे। फिर ऐसे, ऐसे, ऐसे रोड पर की, फिर ऐसे, ऐसे देखा, या देखा, या देखा, ए, या देखा, या देखा, इनारा मिल गया ना? गोल किनारा जबा ना? देख लिया ना? तो इनारा देखा, इहे इनारा बा। इनरवा का हुई साहेब? इनारवा 20 फुट नीचे जाबा जब, हाँ। वहीं से देखा, ए, उत्तर भीतर कटा, सुरंग कटी बे। हाँ। वहीं सुरंग जब आगे जाबा, तो 3 बिस्सा सुंदर परती जमीन पड़ी बे। अंदरवा? हाँ, अंदरवा। तू कहीं घुसखोर नेकपाल तो ना है या? तहूँ लिखे बा का घुसखोर? हमें लागत बा। खोर ना हो। हम जा तोहार सब नाप दे है ये। और अगर कुछ होइ सके तो दे दे, तो आगे बढ़ाइ दी, तोहार घर बहरे के एके मतलब तू घुसखोरे नेकपाल है यार। अरे भाई, अरे भाई, अरे।